का बात बा बड़की जीजी, कैसन ये पेड़ के नीचे बैठी हो? अरे कुछ नाहीं हो ललका बहिनी, इतना तेज गर्मी लगत रहा, टाइमियो नाहीं पास होत रहा, हम कहे चली यहीं बैठी तनी पेड़वा के निचवा, हवा लगत रहा झुर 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 झुर। बैठा ललका बहिनी, कहाँ जात हो? बैठा, आवा दुइ झोंक बतुआई ला। मम्मी, मम्मी। आई, ई कौन गदेला रोवत हो बड़की जीजी? ए, का बा झिनकू बच्ची? का बा, काहे रोवत है? कोनो मारेन का तोहे? मम्मी, हम गए रहे दगिना चाची के पेड़वा में से सहतूत तोड़त रहे, हमके डांट के भगाई दिहिन, कहिन भाग यहाँ से, तोर बाप पेड़ लगाए जौन तोड़े आए हैं। अब तो हमार देह जर के, देह। ई दखिनहा भतार काटो अतनी मजाल, जौन हमरे बेटवा कैसे कहिन है, रह जा तब उनका भड़िया उतारी थे। अरे बड़की जीजी, आई दखिनहिया के दावा देख, गदेला के डांट फटकार के भगाई दिहेस। कहा तो तोर बाप लगाए बा? ए बतावा, जे जेकरे में तोड़त का सबके बाप ही लगाए रहत है सगरू का? हैं? अब का कहेस दखिनहिया बच्ची? का कहेस? बताओ तो, बताओ, आज उनका भड़िया उतारब हम करे रे। अब कुछो नाहीं कहिन मम्मी, खाली तोके गरियावत रहिन। कहत रहिन मोटकी भैंसिया आपन गदेला छिटुआ छोड़े बाय, कुल हमार कुल तोड़ लइ जात हन, नोच लइ जात हन। अरे राम रे राम, बाप रे बाप, इतनी बड़ी हिम्मत बड़की जीजी, तोहरे बारे में दखिनहिया ऐसे कहत रही। आई बतावल, तोहर देह निहारत है, कहत मोटकी भैंसिया। बतावल, लड़किया बच्चा हन, खेलत कूदत हन, आई दू ठे तोड़ई लेहस त कौन बेजाय बा, आई? अतना कुल ओके सुनाई मारिन। मस्का पालिश लगाए ही, अब बड़की जीजी के मूड चढ़त है, अब मजा आए झगड़ा देखे में, हाँ। बहुत मजा लेथिन दखिनहा ना, अब हमहू मजा लेब उनकर। बड़की जीजी, एको पल्ले छोड़ी जिन, झोटवा ओटवा उखाड़ लू उनकर। हैं हो, बड़ा जौन टीका उका लटकाए रहथिन, हार ओर पहने रहथिन ना, कुल नोच नाच लू। इतनी बड़ी हिम्मत उनकर। ए, चल ललकी त, चल। बड़की सहतूत वाली भई ना, कुल तोड़ लियाई। तब देखित कितना गरियावत हिन, गरियाई तू कूटे ना हो, ओखरी मुसरे के नइया जैसे कुटात धान। काढ़े ना बोने भतार काटो के। जौन कुल चोथ नोच के ले आवत हिन हमरे खेतवा की अरिया में से, उनका बाप भतार लगाए रहत, भाई माई बाप लगाए रहत हिन, जौन जात हिन। चल त, चल आज बताई थोने। कहाँ है दखिनहिया? कहाँ है? कहाँ गई रे? कहाँ गई? बोलत ना चुट्टिनिया, भतार काटी। कहाँ दुबुक गई? बिलरिया नइया कतौ घुसरी होए। कहाँ गए रे? निकल बाहर। हे बड़की जीजी, ए हरिया देखा हो, ए हरिया। का हरिया देखी रे? का देखी? हमरे पितकोपे चढ़ी बा। जब तक उनके लतियाउब ना, तब तक हमरे शांति ना मिले करेजा के। अरे बड़की जीजी, पहले नजरिया फेरत है, देखबू तो देखता ही रह जाबू, दंग रह जाबू बड़की जीजी। अरे मोरी माई रे, अरे ददाई रे ददाई, अतना सहतूत, अरे बाप रे बाप, इता कुल नजदीक में लदाब रे ललकी, तम लाल लाल एकदम पक के, ऐसन तो हम सपनौ नाई देखे रे ददाई। अरे बाप रे बाप, तबई भतार काटी गदेलन के नाई तोड़े देत, भगाई देत है। अरे राम हो राम, अतना सहतूत हम पहली बार देखे रे ललकी। ए बड़की जीजी, मौका बहुत बढ़िया मिला बा है, दखिनहिया बा नाई, चला तोड़ लिया जाए। तोरे लड़कन के जैसे डांट फटकास भगाए सा, वैसे चला तोड़ ले चला जाए एक आध 2 किलो ले। हाँ हाँ, सही कहा थे ललकी, चल चल तोड़ ले चलता। दखिनहा भतार काटे नहीं तो एक दू ठे तोड़े न देही, का जानी का करही, कुल सर घुन जाई पेड़े में। चला तोड़ा बड़की जीजी, चला तोड़ा तोड़ा तोड़ा। तो भैया बहनी दीदी लोग, तो सब ऐसा सहतूत देखे हैं, देखा कितना बड़ा दखिनहिया के सहतूत, कभो न कहे हाँ सखी सहेला ले जाई दे दे दू चार ठे चटनी सटनी बनाई खाई ले। जा दखिनहा भतार काटो, जहाँ रहबू तू ना ऐसे दलिद्रीन भई रहबू। ए बड़की जीजी, दखिनहिया खाली ला पढ़े बा, दा नाई पढ़े बा, बहुत होशियार बा चुट्टिनिया। हाँ तोड़ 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 ले आज, आज उन्हें अगवा दे तोड़ के ले चल। ए हे देखा ला राम के मन देखा, ए आती होई गे बाबा, आती होई गे बाबा, दोनों चुट्टिनिया लटकी हैं पेड़े में, देखा मारे हैं कुल नाश कई रही हमार सहतूतवा। ए दलिद्रीनिये चुट्टिनिये, तुनन कितनी बड़ी हिम्मत रे। अरे मोरी माई, लगत दखिनहिया आई गई। अब का होई ददई? अब त हमहू फंसी जाबे बड़की जीजी के साथे साथे। हम तो अरे मजा लेबै, तवन हमहू फंसी गए लगता। सुनात नाई बा का हो, ए मोटका, हे हथियो, ए, तोहर इतनी बड़ी हिम्मत? भाई तोहर बेटवा आए रहा होके भगाए है, तब ना असर पड़ा का तोहे? हैं? हटा, हटा, निकला हमरे यहाँ से, हटा बगीचा में से। हे रे, हे दखिनहिया, जबान संभाल के बोले, नहीं राखी लगाए ना तो जबनिया खींच लेब वहाँ। बताए देत है, तोसे बड़ सयान है, समझे? दू ठे आई रहा हमार गदेला, सहतूत तोड़ ले सार, तोके डांट फटकार भगाई दू, का तो तोर बाप लगाए बा, ओकर बाप ही लगाए बा, समझू? अरे राम रे राम, उल्टे चोर कोतवाल के डांटे, हमार पेड़ हुए, ये सब नाश करत हईन, हम डांट फटकार दिया तो इनकर पेड़ होई गए, देखा, अबे लाजो शरम नाई लगत का थी ना, माँ भतार लगाए बा। ए दखिनहा हे, दू ठे लड़के तोड़ लेस, त अतना तू तनतनात हो, हैं? तो सब खिसाए लाई हमने, दू चार ठे दे देबू त कटिया वो का चटनी फटनी बिना। अरे, चार दिना के मौसम हुए फल फूल के, चिखाई देबू त नरक में न चली जाबू, तोहे पुण्य मिले। जाना तू न बड़की जीजी जेके खाथिन ओके आशीष बहुत बढ़िया देथिन, रस के नाई चिखाई सकत रहू। हे ललका हे, ढेर जिन बोला समझू, आशीष माई फुट, हमें केहू के आशीर्वाद के जरूरत नाई बा। हमें भगवान खुदे देहन मार फराब सहतूत, हम बेच के खुदे रानी हुई जाबे, खुदे अपन गहना गुरिया गढ़वाई लेब। आइन हमके बतावे। हे बड़की जीजी, हे, चला एके मिल के काट दिया जाए, नहीं तो ऐसे कचर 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 करते रहे, दिमाग और हो जाए खराब। देखत नाई हो जुबान लड़ावत है। अरे हे ललकी भतार काटी, का कनवा में फसर फुसुर करत है रे? हिम्मत होई तो बोल समनवा, बोल। हिम्मत बा रे, हिम्मत बा। कहत है या तोके काढ़ब, अब बताओ का करबे? तोके ही काढ़ब, चटनी बनाई देबे। हमार सबे चोथ नोच के लइके जात हो चोटिनियो, तब तोहर बाप भतार लगाए रहत हन, तोहर माई बाप लगाए रहत हन, हैं? पतियाए रहिन चोटिनियो, बजे चोटिन, खानदानी चोटिन। ए ललकी, कायदे से बोले, बताई देते, हमरे नैहरे ससुरे चढ़े जिन, हमके जौन कहे को कहे। कहे रे कहे, का करबे, हमहू कहब, चोटिन चोटिन, तोर खानदान चोटिन। बताओ का करबे, का कर लेबे, हमार का उखाड़ लेबे? ला बड़की जिज्जी, हमला बोल दे। ला कुकुरियो, सतुत खाबो, ला रानी भैया। ए नहीं तो हो, दू चार गदेला का तो ले नटकत नटकत है। मार, मार ललकी, और मार। अरे मोर माई रे, गाँव वाले बचावा हो, अगल बगल वाले बचावा, केहू हो। अरे मोर माई, इन्हन मारने ये मत गिरा। अरे बाप रे बाप, एक तो तोड़ता हूँ, ऊपर से मैं मरता हूँ। अरे बचा ले जाओ केहू हो। मारा बड़की जिज्जी, मारा, मौका मिला, मारा, कचर दे, कचर दे भैंसिया के। अरे बाप रे, मत मारा जा, मत मारा जा, हमार अँखिया फोड़ देत गई। अरे राम रे राम, तोड़ ले जा, तोड़ ले जा, हम ना कुछ कहबे, हम और तोरे सब कन तोड़ित नोचित है। ले ले जा, ले ले जा, चीख ले जा, सखी सहेला हो, ले ले। अरे माई रे, हाँ। चला बड़की जिज्जी, अबे भतार काटो बुद्धि खुल गया। चला आज रहे दे, आनी दिन तोड़े के, चला। ए नहीं तो हो। चल ललकी चल, लाते देवता बाते से नाहीं मनते, ये लाते ही मनई है, हमेशा लाते खात रहे तब इनका बुद्धि खुले। चल। अरे राम हो राम, इन्हें मारी हमार गर्दनवा तोड़ के टेढ़ कर दीन। अरे दादा, ई सातुत ऊपर पड़ जाए, हम अपने जिए काल कैले है, झूठे हाथू सातुत लगाए दिया, पेड़वा काट ना होवे के, नहीं रहे बास न बजे बसुरी।